भौजी, पालागी। खुश रहो सुखे भैया, खुश रहो। और बताओ, कहो का हाल चाल है? भौजी, आए रहे तोसी कुछ बात कहै। कहो सुखे भैया, कहो, कौन बात रही, कहो। अरे, अब काउ बताई भौजी। अरे नाही, बताओ सुखे भैया, बताओ का बात रही। हम एहर वहर नाय करे जाब सुखे भैया। भौजी, बात कुछ ऐसे रहा है। बनवारी भैया कहाँ गएन, पहले बतावा। ए भैया, वो तो घरा लेटा रहेन हैं, और कतो जवासा रहेन कामे धामे से, और तो कि तो लेटा होइहैं घरा, ना कतो गा होइहैं, बता ना सके भैया। बस, बस, बस भौजी, तोहैं आज वो बेवकूफ बनाएन हैं। वह ना मोटरसाइकिल हमसे घेरवाए के लइ गएन चौराहा पे, चौराहा पे तेल डरवाए है और का जनी के एक ठे मेहरारू लाल लाल साड़ी पहन के ओका लइके ओ बजारी कोरी गएन हैं। के रहा सुखे भैया, कुछ पता कइ सकत है के रहा हऊ? अब भौजी देखो, हमरे लिए जौन काम रहा हम ओका केहे, हम देखे तो आइ तोहरे लगे तुरंते बताई। अब बनवारी भैया के लगे फोन वोन करा, पूछा कहाँ बाटेन ओ। हेलो, हेलो, ई बतावा तू कहाँ बाट्या? हाँ, गाड़ी तो तू बाद में चलाया, ई बतावा पहले कहाँ जात बाट्या? हाँ, हाँ भौजी, पूछो, पूछो, कहते जेका बैठाए है ऊ के आटे। सुना, जेका बैठाए है ऊ के आटे, पिछुआ तोहरे बैठा बाटे। भौजी, हमका पूछत हो त हमका जिन बताऊ, कहते ना बाटेन। नाही, सुखे भैया हियाँ ना बाटेन। पहले ई बताओ तू उनका लेके जात कहाँ बाटे? उ के होए बतावा झिंकू बप्पा, तू सही से बताए ना, आज बहुत बवाल होए, एका तू जान ले। अब तू कहाँ जात बाटे और के होए, एका बता दे। सुखे होए कि ना होए, तोसे एका ना मतलब बाटे। सुखे से का करे तू जलन राखत है? सुखे आए हमसे कुल बतिया कही देत नहीं बरे। सुखे ना हमरे लगे बाटे, ना हमसे कौनो बात कहिन है। हे जीजी, कह दे हमरे लगे नहीं, केवल दखिनहा बैठी बाटी। हमरे लगे खाली उन्हीं दखिनहा बैठी बाटी जाना, और केहू बा नहीं है। और ई बताओ तू कहाँ जात बाटे? ई और सब बकवास छोड़ा। बाजारे जात है। अब झिंकू बप्पा ही तू देख ले, बहुत बवाल होई, बता देत ही, का तू जान ले झगड़ा बहुत करी रे होई। वीडियो कॉल ही लाके करी, उठाओ तू वीडियो कॉल, वीडियो कॉल करत ही लगते देखी कहाँ बाटे तू। देखू भौजी, देखू, ये लइके केहू के गएन है बजारे, लेकिन एका ना बता सकित केहू है, लेकिन उ लइके गएन है जरूर। रुका झिंकू बप्पा, आज तू वीडियो कॉल उठाए ले, एका जान ले हाँ। आज हम सोचिन के चला रहे कि आज इन्हें हम पकड़ाए देब जरूर। देखा, देखा सुखे भैया, अबे फोन में ना उठावत बाटेन। का बताई, इतना कचवाए हैं, इतना ये हमका हैरान करत हैं, इतना हैरान करत हैं कि का बताई। अब बतावा इनका ई कौन तौर तरीका है? हे भौजी, विश्वासवा तोहरे ना पड़े, हम इनके ऊपर निस दिन निगाह रखे रही थी, निस दिन, और ये रोज जाए के ओकरे खिए बैठत हैं। अरे भौजी, का नाम बा, सितरवा खिए रोज बैठत हैं जाए के। अच्छा, अच्छा, तो एकरे मतलब वही जाए के बैठत हैं। उनहू के बताओ, एनहू का भी हम बताई थी। दोनों जने के मस्ती हम झाड़ देब, हाँ। इन्हें ना हम सारा रतिये छोड़ाए देबे। एक्के बार उठाए पटकब उहे कमरवा में ना, तो बस ये हथवा गोड़वा जोड़त रही हैं। आवे आज, आवे तब देखा इनका आज हम मरम्मत करी थी। हे भौजी, देखो हमार नाम न लिहू, न हमें बताओ, जानू भौजी। काहे से देखा पट्ट से बतिया पकड़ेन बनवारी भैया कि सुखे त ना गा हाँ। देखा, ये हमें देखेन हैं, तबे कहत बाटेन, इनका लाग है कि जइहें वही अपने भौजी से पट्टे से बतइहें। अरे जिज्जी, काहे के ना चाही, उ सितारा कम ना यही, ठीक बाटे। अब पुरबहा, पुरबहा देखा भयो लागत ही, लेकिन कहीं कि भैया से हमहू बैठा चला, हमहू बैठा चला चौरहवा तक। बड़े जने कहें चला और अगुआ थोड़े चला, थोड़ा और अगुआ चला, तू चला हूँ बैठाई थी। तब बतावे चाही बहिनी हमें, हमें बताए होतू तब देखू तू काव करी तिनका हम। इनका आदत बहिनी बहुत खराब होइ गया है, इतना खराब होइ गया है कि हम काव कही। ए ना घरे चाय पिए, ना घरे खाना खाए, अगर मन पे आवत है खाए लेत हैं, ना तो ना घरे खाते पीते। कहूँ पुरबहा खइहें, कहूँ कहूँ खइहें, कहूँ कहूँ इनके रोज बना रहत खाना। तो जे इन्हें खाना खवावत ही, काहे ना हमरे लड़कवा के पूछती और काहे ना हमें देती। हमहू के लावा करें, दे देवा करें, ये बड़ा नीक बाटे न, हम बड़ी दुश्मन बाटी हो। आवे आज, आज आवे त हम देखा बवाले करी थी कि तो ये हमहिन के मार डरिहें कि तो हम इनका आदत ये सुधार देब। ई कुल तो ना चल पाए, ई ना चल पाए, दखिनहा चाही जवन होए। हमार दिमाग अब बहुत सटका बा, इहे जान ले। हाँ भौजी, बनवारी भैया दिने दिन रोज जाए के उनके हियाँ बैठत हन। एक दिन हम जाए के बैठ गए वहीं बहरवे, कहत हियाँ, "हे सुखे भैया।" रोज ना आवा करा, नाय सब देखे वाले काव कहिहैं, जबकि हम बहिरवै बैठा रहे भौजी, सब बैठा रहेन हैं। अब बनवारी भैया रोज जात हैं तो उनका कुछ ना कहती। तो सोचे वही दिन चल के हम भौजी से कहब, लेकिन मौकवै ना पाए भौजी, काव करी। अरे जिज्जी, पुरबहा का आदत ना सही बा, पुरबहा का आदत तोहका का बताई। अब बताओ जिज्जी, भैया उनका जेठ लागे, उनका ऐस करे चाही? अब बतावा, हम सब ही आई थी, लेकिन उनकी ओरी ताकित ना कबो कि भर निगाह देख ले कि बड़े जने काव करत बाटेन। अवे, वो तो कहिहैं हमें बैठाए चला चौराहा तक। देखा बहिनी, हम अगले गलती ना लेबै, इन्हीं के हम बताई थे, आवे आज इनके हड्डी पसली हम बराबर कई देबै। अब आवे आज, काहे से बहिनी ये बहुत उबिवाए हैं, बहुत उबिवाए हैं। घर का एक तिरिंग ना उठौतेन, ये 10 बजे सोए के उठत हिन, बतावा। ये सोए के उठिहैं, मंजन करिहैं, बस निकल देइहैं। ये ना बहिनी चाय मंगिहैं, ना खाना मंगिहैं, ना कुछू, ना कुछू। ये घूमे निकल देइहैं। और ना झिनकुआ जइहैं स्कूल छोड़े। अरे जिज्जी, का बतावा, राम धे अगर लड़किया होए तो उनका समझाए ले। अब ये जब गलती करिहैं तो इनका का करे जाए? लेकिन का बतावे जिज्जी, अपने गाँव में कुल बहुत होता ही है। ई जौन है, सब का आदत इतना खराब बा कि बहुत ही सब करत है। केहू सुख से दू रोटी अगर खात होए जिज्जी, तो अपने गाँव में उनके देख के एकदम धसक समाई जाए जिज्जी। ऐसे तो हमरे घर के रखे रहत हैं, लेकिन कहा जिज्जी, सलोनी के पापा हमरे बहुत नीक मनई हैं, ना तो हमरे घरे मुँह फोड़ डाले ना कि का बताई। सुई लै लै हमार घर गोड़े नहीं जानत हो जिज्जी, ऐसे एक मनई गाँव में अपने बोली बोलत है, केहू डरे से न गोड़ पाए, हम सुई लइके गोड़ी डारब। तो भबो करिस दीदी, घर हमार गोड़ू दिहिस। बुढ़ऊ देखा अंते किहिस, देवर का बहिन न बियाह न गवन, सब चीज बहिने अंते होई गया ना अपन लेके। देवर हमरे जिज्जी कहिहैं ना हम आपन देब ना हम तोहार लेब, तू आपन करा हम आपन करी। ऐसे बोलत हैं हाँ हमार जिज्जी। हे बहिनी, मनइवन की जौन फांसे वाली आदतिया है ना, ई काव बताई। अब बतावा, ये केका लइक गएन, कहाँ लइक गएन? काव कही बहिनी, राम धे जीव बहुत उबिवाए हैं हाँ। हे भौजी, अब चलत बाटे यहाँ, ना त बे बनवारी भैया कौनी ओर से आ जाए, कुछ उन्हें पता ना बाटे। अब उनके शंको दबाए बाटे कि सुखे कहिहैं अपने भौजी से बतइहैं। तो भौजी चले दे, ना त हमरे ऊपर वो शंका आ जइहैं। नहीं, नहीं, सुखे भैया, तू चला, तो हमहू चली, हमार जीव ना लागत बा, ना हमार दिमाग काम करत बा। अब चली थे, उन्हीं के बताई थी खाली हम। कहा जीजी, तोहका मोटरसाइकिल ये सपने छोड़वाए देई? नाही बहिनी, हम कतौ न जाबे, चलत ही घरे। अच्छा चला, ठीक है, तुम सब चला, हम चली। ठीक है जीजी, गोड़ धरत ही। खुश रहा बहिनी, खुश रहा। हे सुखे भैया, अगर तोसी कुछ पूछिहैं ना, कह दे हम तो तोहें देखबे ना करे हैं। ठीक, कौनो बात उनसे शेयर ना किहा, ठीक बाटे? नाही भौजी, नाही, हम ना कहबै, लेकिन आपो उनसे न बतइहैं कि सुखे हमसे कुछ बताएन, ठीक है? नाही तो उनके चकचोहट बढ़ी बा कि सुखे आए के तोसे कुछ कहेन हैं। तू हमार नामै जिन लुहू, अगर वो हमार नाम लेहें गलती से ना, तो तू उनका चहेट के धइ लुहू, कह दू नहीं सुखे के तो तू पाए हा नीहर दूबर। कह दू गौनो में औरो कौनो मनई हन कि खाली सुखे ने हन, और हमरे लगे अइहैं तो हम कह देबे, "भैया, तू हमका मारी डारो, तोहर काम होइ जाए खतम।" दखिनहा भौजी, तुहूँ केहू से कौनो बात ना कहू। अरे नाई सुखे भैया, तू कभो सुने हम केहू से कौनो बात कुछ कहे बाटी? और ना कभो तू हम सुनबे कि दखिनहा कौनो बात केहू से कहे बाटी। तब ठीक है भौजी, तब ठीक है। अच्छा चली थी। अच्छा ठीक है, चला जा, सब केहू चला।